Hey guys, welcome back to my channel Rupali Dubey Official। और आप सब कैसे हैं? I hope सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो फ्रेंड, मैं आज आप लोग के बीच लेके आ रही हूँ एक नाच, भक्ति नाच गीत, जो कि हमारे यहाँ बहुत ही ज़्यादा प्रसिद्ध है। सब बहुत ज़्यादा सुनते हैं, देखते हैं। तो ठीक है, आप लोग सुनिए और बताइए कैसा है। सीता समुझावै मड़ैया में, मड़ैया में, जिन जाया लव कुश लड़ैया में, जिन जाया लव कुश लड़ैया में। राम से लड़बा हसीस बोलइहैं, राम से लड़बा हसीस बोलइहैं। नाजुक बा तोहरे कलैया में, कलैया में, जिन जाया लव कुश लड़ैया में। सीता समझावै मड़ैया में, मड़ैया में, जिन जाया लव कुश लड़ैया में। लक्ष्मण से लड़बा हसीस बोलइहैं, लक्ष्मण से लड़बा हसीस बोलइहैं। नाजुक बा तोहरे कमरिया में, कमरिया में, जिन जाया लव कुश लड़ैया में, जिन जाया लव कुश लड़ैया में। सीता समुझावै मड़ैया में, मड़ैया में, जिन जाया लव कुश लड़ैया में। हनुमत से लड़बा हसीस बोलइहैं, हनुमत से लड़बा हसीस बोलइहैं। नाजुक बा तोहरी उमरिया में, उमरिया में, जिन जाया लव कुश लड़ैया में। सीता समुझावै मड़ैया में, मड़ैया में, जिन जाया लव कुश लड़ैया में। तो फ्रेंड, हमारा गाना कैसा लगा आप लोग प्लीज़ कमेंट में बताना। और हाँ, जो लोग मेरे चैनल पे नए हैं, वो लोग प्लीज़ मेरे चैनल को ज़रूर से ज़रूर सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट करें। और हमारी वीडियो कैसी लगती है प्लीज़ कमेंट में ज़रूर बताएं। और हाँ, गाना अगर आप लोग को कोई और गाना चाहिए तो आप लोग प्लीज़ कमेंट बताना, हम लोग गाएंगे। और गाने में अगर कोई गलती होगी तो मैं क्षमा मांगती हूँ आप लोगों से, क्योंकि अभी हम लोग नए नए गा रहे हैं तो कहीं कहीं आवाज़ इधर उधर थोड़ी थोड़ी बहुत हो जाती है, तो परफेक्ट नहीं बैठती कभी कभी। तो ठीक है, फिर मैं ये वाली वीडियो यहीं पे एंड करती हूँ। जो भी रहेगा नेक्स्ट वीडियो में रहेगा, नेक्स्ट गाने में रहेगा। तो ठीक है, तब तक मैं चलती हूँ। टाटा, बाय बाय, राम राम।